चला ठीक, अच्छा फिर फरा बनाइ लिया, फरा के साथे तनी का चार फरी अपन जौन है कि टमाटर के चटनी बनाइ लिया, थोड़ा गीली गीली सिलौटी में पीसी के, अपन जौन है बन जाई तो वही से थोड़ा बोरी बोरी खाए में ठीक लागत। सिलौटी में का करे के सासू अम्मा, हमार मनसेधू मिक्सी ला, वही मिक्सी में हम पीस लियाबे चटनी जौन है। हाँ, मंझिला देवर राजा तो लाए हैं मिक्सी, वही मइहाँ बहिनी पीस लिहा, जल्दी होई जाई। ई जब से ई कसी मिक्सी का नहीं चली गई, हमका ओकर चटनी पटनी नीक नहीं लागत, हमका सिलौटिन का नीक लागत है। ओ सासू अम्मा, अदरक का जाने बंदर का स्वाद, कब खाए हुआ कौनो चीज, तो जानो कौनो चीज, हैं? अच्छा व्यवस्था मिलत तो तुमका पंचन का नीक नहीं लागत है। यही खातिर अपने मनसवा से कहित है, भैया अपन अपन घर गिरस्ती अलग कइ लियो, काहे खातिर जौन है कि केहू का नीक लागे, केहू का नहीं नीक लागे, तो 4 घंटा सिलौटी में खटखटावे। तुम सब जनी खाना खात जातू, फटाफट खाना रखो, दुआरे आरती का देखुआ आए हैं। अरे आरती का बप्पा, सुरुवे से तुमका बताइ दिया चाहत रहे फोन करके आए, अब सब जनी खाए बैठी, ना केउ तैयार भा ना कुछ। अब आरती बिटिया को यहाँ कसक ना तैयार करे ना कुछ, तो ऐसा ना जौन है झट से कैसे झटपट व्यवस्था होइ जाई। अरे घर मा तीन तीन चार चार जनी हम, कतना व्यवस्था करे में टेम लागत। जल्दी जल्दी अपन वही का तैयार कर दिया। तुम पंचन का का पहिरे ओढ़े, तैयार तो हो? अरे मना हम पंचे ना पहिरी ओढ़ी, लेकिन बिटिया खातिन त तैयारी करवाइन दई। साड़ी वाड़ी नहीं ना हमरे लगे कौनो अच्छी ढंग का कि अपनी बिटिया का पहिराई दई। अरे तो मंझली से लई नहीं लेतू, एके लगे का कमी है? बम्बई से तो साड़ी लइके हमार बेटवा खूब आवत है, का निकी निकी साड़ी तो एके लगे है, लइ लिया। चाहे जस करा, तुम पंचे फटाफट आवत जाओ। मंझली, दई दे अपन कौनो बम्बई वाली साड़ी आरतिया का यहाँ पहिरा के जल्दी जल्दी फटाफट तैयारी करवाई दीन जाए। हे बड़कई जीजी, हम दई दिया मैं आरती का पहिरा के, तो हमार मलतिया का पहिरी? आखिर वह तो अपने जीजा का देखी, आई तो थोड़ा ठीक ढंग से तैयार होई के वह तो खड़ी होई। हमरे लगे एक्कई साड़ी है नीक, वह मलतिया बहिन पहिर लई, कही कि हमहू जीजा का देखबे नीक नीक साड़ी पहिर के खड़ी होई जाई। छोटकी, अच्छा तोहरे लगे हुए तो दई दे कौनो नीकी। अरे बड़कई जीजी, हम का दई दे, हमार मिनियो तो आखिर कही कि हमार जीजा है, हमहू नीक नीक कपड़ा पहिरब, तो वह बहिन पहिर लई, लपेटी लई जौने का आधी है। सासू अम्मा फिर का करी? ई ससुरी सुपुलटा ही होरी, हैं? अपनी अपनी बिटियन का सजा धजा के तैयार करके खड़ी हुई हैं। उनका बियाह हुआ जात कि आरतिया का हुआ जात है, हैं? वो तो ससुरी 16-17 साल के दूनौ हैं, हैं? एक 17 साल का, एक 18 साल का। आरतिया तो 20-21 साल के, वही का बियाह पहले करा जाई ई घर में, हैं? नहीं पता चला, वो अपन जौन है कि बनी रहे, ऐसा नहीं, तुम दुई जन के बिटियन का यहाँ पसंद कर लिए। सोचा समझा करो थोड़ा। यही तो कही तो मंझिला, तुम दे दिए एक ठे साड़ी, तोहरे लगे बम्बई में साड़ी इतने अच्छे अच्छे देवर बबुआ भेजा करत ही। माफ करे बड़कई जीजी, का पता हमरे बिटिया का पसंद कर लिए। 18 साल के हमार बिटिया है तो का कम थोड़ा रही है? इतने बड़ा बड़वार घरन से बड़का रिश्ता लेके आए, हमारी बिटिया का होई जाई तो का हर्जा हवाए? आखिर आरती खातिन तुम इतने दान दहेज न दई पाई हो, तुम्हरे लगे हइये का है? बड़का वैसे नहीं कमात धमात ही, हमरे घर का रिश्ता तय होइ जाए, हमरे बिटिया का तो भला हम पंचे दई नहीं पउबे। एक काम कर बड़की, ई तो ससुरी साड़ी धोती दिए से रही, अपनी अपनी बिटियन के जुगाड़न में लगी गई। देखी नहीं ना इतने बड़े घरन से रिश्ता आवा है, तो ई ससुरी अपने अपने बिटियन के जुगाड़न में लग गई। एक काम कर, तो जा गोबरही खिया से एक साड़ी मांगी ला, वहू खिया बम्बई में कमात के बेटवा सब लइके आवा करत है। साड़ी मांगी ला, जौन है पर अच्छे से बार बार बनाई दीस, तनी मेकअप वेकअप कर दे, बिटिया का खेर अच्छे से तैयारी करवाए खड़ियावा जाई। अम्मा हो, हे अम्मा, हम पिछवारे कइती से अम्मा आई तरहन तो बप्पा का आवाज लागी, घर आवत केहू आवा का? अरे बिटिया तोहार देखुआ आए हैं। और चलो तुमका अच्छे से तैयार करी, तब भीतरे रहा, बाहर ना निकरे, और निकरे को पिछवारे कइती का आए जाए, ठीक है? अब जाए जाए हम गोबरहा खिया साड़ी मांग लई, अच्छे से तुमका तैयार कर दई। काहे अम्मा, गोबरहा काके खिया से मांगी लई हम? चाची, उनके पास तो इतनी बढ़िया बढ़िया साड़ी बम्बई से चाचा लावा थी। चाची, हमका पहिराए के वही साड़ी तैयार कर दियो, काहे दूसरे खिया मांगे जाए? इतना बड़ा परिवार हमरे घर में, और दूसरे खिया से हम पंचे मांगे जाई? नाही बिटिया, ना कहा, कौनो कहे से फायदा नहीं ना। ए हमारी नातिन, कौनो फायदा नहीं ना, इनसे ससुरिन से मांगी लीनी गवा। ई खाली बस ई मुँह बोली चाची बनती ही ससुरी, ई कहू कि सगी नहीं ना। जेकर घर में रहे में यह हाल है कि हम दूसरे घर से चीज बत्ता मांग के लाई त बिटिया का पहिराई। आज का हमरे पापा इतना कमात होती चाचा की तरह, तो काहे मांगे के नौबत आवते? हमार पापा खेती किसानी संभारत, सबका खवावत है, खेती किसानी करत है। चाचा होरे बम्बई कमात है, मगर का हमार पंचन की मदद चाची होरी नहीं कर सकती हैं? जा चाची, ई भी नहीं सोचना है तुमका। देख लिया बहिनन से इनके कानून। ए दीदी, तुहार देखुआ, बड़के बप्पा बताइनी। मलतिया, हे मालती, चला नीक नीक साड़ी पहिरा के तैयार कर दई। जब तोहार दीदी आरती जइहाँ खड़ी हुए तो वही लग्गा तो हो जाए। का पता तोहिन का मन पसंद कर लिए, चार पहिया वाले गाड़ी से आए हैं सब, बहुत अच्छे घरन का रिश्ता है। दाना दहेज हम पंचे दई लई पउबे, तोहार पापा कमाथे बम्बई, त अपन रिश्ता लागी दे, तोहका निपाटी दई, तई होई जाए, बढ़िया सुखी से रहा जाओ। सासू अम्मा, हम जाए थे गोबरहा खिया से मांग लाई जाए धोती। जा पतोहिया, जा मांगी ला, जा, जा। ससुरिन के शरम नहीं आवत कि रिश्ता आवा है आरती खातिर, तैयार करिहैं मालती का। अबे आरती बड़ी आही घर मा, 2-3 साल बड़ी आही मालती से। हाँ तो का भवा दादी, 2-3 साल बड़ी आही तब हमहू तो आखिर बियाह लाग के होई गए ना। अतने बड़ बड़वार घरन मा रिश्ता आवा है, वैसे बढ़ के बप्पा दान दहेज न दे पइहैं। हमार पापा तो बम्बई कमात ही, कम से कम हम चली जाबे अच्छे घरन मइहाँ। दीदी तो वैसे रहे का आदत ऐसे वैसे उल्टा सीधा पारी है, इनका कुछ अउता है, हैं? ना तो इनका फैंसी खाना बनावे आवे, शहर मॉडल मा ही रहती नहीं न, का ई सलवार सूट पहिरे, हमका देखा बढ़िया जींस टॉप पहिरे रही थे, देखे हमहिन का पसंद करिहैं। अब वैसे हम इनसे ज्यादा अच्छी हैं, स्लिम है ना, देखे बहिनी, इनसे ज्यादा गोरहरी है ना। अरे मीना बिटिया आई गई, आओ। का आए अम्मा? सुना है आरती दीदी का देखवा आए हैं। ए मीना चुपा रहो, चलो तुमका अच्छे से धोती उती पहिराए के तैयार कर दई। अब का पता तोहिन का पसंद कर लिए, तोर पापा दिल्ली कमात है, अपन दान दहेज दे ले दिया है, शादी वादी कर दिया है अच्छे से, बढ़िया बड़वार घरन मा जाए, चार पहिया के गाड़ी से आए हैं सब। ए अम्मा, दीदी का होई जाए दिया, दीदी तो हम पंचन से बड़ी आही। हैं, हम तो अबे 17 ही साल की है ना, मालती 18 साल की है, दीदी तो 20-21 साल की होई गई। पहले ही घर मा दीदी का नंबर है। चुपाई मारा, अपने अपने बारे मा सोचा जाओ, तनी लंबी फैमिली का तोहरे बारे मा सोचा का बा। चलो जल्दी तैयार करी चले। हे मालती आओ, तोहू का तैयार कर दे चला, बढ़िया हीरोइन बनाई दे चला अपनी बिटिया का। हाँ चला मम्मी। हे बिटिया आरती, तुम परेशान ना हुओ, इनका ससुरिन का हीरोइन बनाई दियो। तुमका सिंपल साधारण तैयार करा जाई, जौन पूछे वत्ते जवाब दियो। सबसे सीधी साधी हमरे घर मा हमरी मोटकिन के बिटिया है आरती। हमका पूरा भरोसा है, देखुआ वाले यही का पसंद करिहैं। आरती बिटिया, परेशान ना हुआ, देख हम साड़ी ले आन गोबरहा काकी से तोहरी, बढ़िया बढ़िया साड़ी उनके लगे रही। आज का हमार बप्पा, हमारा बप्पा शहर विदेश निखरा आते, तो ई नौबती नौते कि दूसरे घर से साड़ी लुगा लाए लाए पहिरी। हमार चाचा होरी इतना कमात धमात तबई ना माई चाची होरी मरजाल की एक हेल्प कर दिए। कितनी शर्म वाली बात है कि टोला मोहल्ला से साड़ी लाए लाए मांग के पहिरे के पर रहा। आज हमारी देखवही मा हमार बप्पा मजबूर, हमारी महतारी हमारी खातिर मांगे का परा है। बिटिया आरती, आ हमारे लगे। जा, आरती का यहाँ अच्छे से तैयार कर दे, चला बाहर हम बैठी चले। बिटिया परेशान ना हो, भगवान चाहिए ना तो ई रिश्ता तोहारी बाप लगाए हैं तोहरी खातिर, तोहन कहीं मिली। अच्छा घर दुआर सब कुछ है, बस एक बार तुमका देख के पसंद कर लिए। चल अपनी रानी बिटिया का, अपनी लाडो को अच्छे से तैयार कर दे चले। पी लिया समधिन, पानी वानी पी लिया, बिस्कुट खाए लिया भैया। खाए लिया अबे समधिन, खाए लिया अबे, जल्दी का है। अबे बिटिया के तो दिखाई दे अपनी आरती बिटिया का। अरे समधिन, आरती बिटिया का का, हमरे मीनो बिटिया का देख लिहो, हमरे मालती बिटिया का देख लिहो। ई घर मा तीन तीन बिटिया हैं, आप तीनों लोग देवरानी जेठानी आही का? हाँ बिटिया, ई तीनों जनी देवरानी जेठानी हमरी पतवाहा आही। इन्हें तीनी जनन के बिटिया आही, आरती बिटिया आही, सबसे बड़की पतवाह का जौन ऐसी खड़ी हमारी नीलकैवा धोती पहिने, इनके बिटिया आही आरती बिटिया। आ मालती बिटिया बहिनी हमारी आही। हाँ, हम मंझली जनी आही ना। आ ई घर मा हम सबसे छोटी आही, छोटका आही, छोटकई जनी। तो हमारी बिटिया का मीना नाम है। अब का है ना समधिन कि तैयार हमरे घर मा तीनी बिटिया है। बस थोड़े बहुत छोटाई बड़ाई का अंतर है। अच्छा, अच्छा। हाँ, अब भाई साहब शादी का तब आरती नाम से लड़के का लगवाए रहे हैं, तो बड़ी जनिन के, जौन समधिन है उनके बिटिया का। अरे समधिन देख लिया, सब बिटियन कइहाँ, आपन जौन पसंद आवे, रह गए लिया नहीं देने के बाद तो सबसे करियर ही हम तीनी देवरानी जेठानिन मा सबसे तगड़ी हमहिन हन, काहे कि हमार मनसवा बम्बई कमात है। हाँ समधिन, हमार मनसवा जौन है दिल्ली कमात ही, तो देनी लेने में हमहू सबसे तगड़ी निहन समझो। चुपाए रही है दुई जनी, बिटियन का देखवही नहीं भाई, वही के पहिले सब कमाई धमाई, जौन है कि लेनी देनी दहेज सब बात शुरू है, हैं? आरती बिटिया का शादी हुए दियो। अच्छा, अच्छा समधिन, चलो ठीक है, सबका कमाए धमाए का चाहिए, बाकी हम दान दहेज के कौनो वा नहीं ना है ना कि हमका दान दहेज चाहिए, हमरे घरे सब कुछ है। का या स्कॉर्पियो लइके आन है, ये सब चार पहिया गाड़ी हमरे लगे हैं, हमरे जौन है फैक्ट्री खुली है, दुई दुई तीन तीन ठाई चलती हैं, हमरे घरे कौनो कमी नहीं, पक्का मकान बना है, दुई दुई मकान बने हैं दुई भाइन के बीच में, और खेती पाती खूब है, नौकर चाकर हमरे घर मा परे हैं। अब तो हमरे बिटिया का शादी कैंसिल है समझो, ई पंचे पहिले न गाय दिहिन, भाई देने लेने में करियरी है, ये तगड़ी सब जनी, हमरे मनसवा नहीं कमात है। ला भाई आरती बिटिया के बोलाइ लिया, अपन जौन है बातचीत कइ लीन जाए, लड़की लड़का एक दूसरे से बातचीत कइ लिए। बोला पतोहिया, बोला आरती बिटिया का। अरे सासू अम्मा काहे परेशान है, देखा मीना का घुराई दे भाई, आई जइहैं, आखिर वो तो अपन जीजा देखिहैं। मीना, आई जा तीनी जनी। ये देखा बहन जी, जौन हमरे बगले खड़ी है एकदम, हमरी शकल में मिलत है, ई हमारी बिटिया है मालती। अब ये बहन जी जौन उनके बगल में खड़ी है दांत चियारे, ई समझा हमारी बिटिया है मीना। हमारी बिटिया बहनी इतनी खुशमर्ज रहत है, रहत है। आ समधिनी, वा जौन ससे किनारे खड़ी हवे हरकई साड़ी मइहाँ, उ हमार बिटिया है आरती। अच्छा, अच्छा, अच्छा। समधिन, जौन कुछ पूछे पछारे क होए, पूछ पछोर ली हमरी बिटिया से। अरे समधिन, हमरी बिटिया से बियाह करिहो तो समझो जिंदगी भर खुश रहिहो। उ का है ना, हमार बिटिया एक से एक समझो खाना आइटम पाइटम बनावत है, खाना तो वह खाते नहीं, तोहार बेटवा एकदम खुश रही, नए मॉडल में हमारी बिटिया है। तई बताई दे बिटिया, का का बनावत ही? मैगी बनाती हूँ, चाउमीन बनाती हूँ, इडली बनाती हूँ, डोसा बनाती हूँ, पिज्जा बनाती हूँ, बर्गर बनाती हूँ। मैं नॉर्मल खाना नहीं बनाती हूँ। देख लिहा समधिन, हमार बिटिया एकदम विदेशी के तरह एकदम रहत है, नए मॉडल में। हाँ, जैसे तोहार बेटवा है, समझे जोड़ी एकदम परफेक्ट है। समधिनी, हमरी बिटिया कम नहीं न है, समझो जहाँ लड़ाई खाए होवा करी, हमार बिटिया समझो एकदम फ्रंट होई के खड़ी होई जात, तो वही के झोंटे पकड़ पकड़ के अच्छे से गिन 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 नचाई दियात है। कहूँ से कम नहीं न हमार बिटिया, समझो इका बेह के लइके जइहो, तो कहूँ लड़ाई खाए होई ना, तो हमार बिटिया समझो जग जीत लई, जग। हाँ समधिन, अपनी अपनी जगह पर सब बिटिया ठीक ही हैं। ए अम्मा, हमका जौन है, ई भी लड़ाई खाए वाली बिटिवन का ना चाही कि तोरे काल से झोंटा पकड़ पकड़ उचारे। अरे हाँ बेटवा। समधिन, हम अपनी बिटिया का बताई भाई, ज्यादा पढ़ाए लिखाए नहीं पावा पैसन के मारे। हाँ बच्ची, हमार बड़की पतोहिया का तना पैसन है नहीं, दिक्कत ही रही तो ज्यादा नहीं, पचवे पास कराई पाइसी है। जौन है कि खाना यहाँ नॉर्मल दाल चावल सब्जी रोटी फरा बरा, दाली के पूड़ी, आलू का पूड़ी, ई तो सब घर वाला खाना मतलब अउते है बनवाई। खेत काटे के सहूर है, चारा भैंसिन का पानी, सब कुछ ई सब सहूर है हमारी आरती बिटिया का। हे अम्मा, तोहका का लागत, हमरी बिटिया के पसंद करी है? ई सब जौन है शहर मॉडल में है बड़काई मनई, तो इनका शहर मॉडल वाली बिटिया पसंद आई है। चला हम सबके सुन ली ना, सबके बिटिया अच्छी। आरती बिटिया। जी सासू मम्मी। अरे सासू मम्मी, हमसे पूछा जौन कुछ पूछे क होए। हाँ समधिन, हमरी बिटिया से तो पूछ लिया एक बार। सासू मम्मी, लड़ाई मइहाँ हमका ब्याह के लइ जइहा तो तुम पूरे टोला मोहल्ला से हमेशा जीत के रहिहा। अरे अम्मा, यह दतकड़ी बिटिया तो हमका बिल्कुल पसंद नहीं ना। आरती बिटिया, बतावे कुछ, जइके खातिर हाँ रिश्ता लइके आए हैं भाई, इनहुन तो कुछ बतावे। बिटिया, खाना वाना का बनाई लेतू है? मम्मी, हम सब कुछ बनाए लेत है, जैसे कि दाल चावल सब्जी रोटी, बरा फुलौरी पकौड़ी, कढ़ी, सब बनाए लेत है। अरे मम्मी जी, हमसे पूछो, कितने अच्छे अच्छे आइटम हम बनाए लेते हैं। सासू मम्मी जी, हमें तो खाना नहीं बनाना आता है, बस लड़ाई करने में मैं बहुत तेज हूँ। तो समधिन, कौन बिटिया पसंद आई है भाई, बतावत जाओ। अब का बताई, हमका तो अपनी अपनी जगह सब बिटिया ठीक ही हैं, लेकिन हे बेटवा, कौन बिटिया का हाँ करी? अरे मम्मी, एक बात बता, उ जौन झटाना पकड़ के खींचत ऐंचत, वैसे थोड़े हम बियाह करबै? आ दूसर चाउमीन, चाट, मैगी, पिज्जा, बर्गर, ई सब दिन भर खवाई हमका, हैं? हमका खवाए खवाए हमार शरीर बर्बाद करी, इके साथे हम बियाह करबै? तो खइहे पिज्जा, बर्गर, चाउमीन दिन भर। अरे जौन नॉर्मल खाना बनाई रही, अच्छे से खड़ी है, न ज्यादा बोल बतलाई रही, बढ़िया आराम से अच्छे से साड़ी पहिरे, देख कत्ती बढ़िया लागत सीधी साधी, वही के साथे कर जौन तोर सेवा करे। समधिन, डिसाइड करके बताओ भाई, कहीं का पसंद करे हैं? हमरी बिटिया का पसंद करी है, हमार बिटिया अंग्रेजी मॉडल में है। समधिन, अगर हमरी बिटिया का पसंद कर लिया, देनी लेनी में कौनो कमी ना राखब। हमरी बिटिया का पसंद करी है, काहे से हमार बिटिया लड़े में बहुत तेज है। हाँ, इनके घरे जाई तो समझो पारे घाट लगाई देई, आराम से बढ़िया जौन है, कहू से हारी के ना आई हमार बिटिया, टोला मोहल्ला में सबसे फ्रंट होई के लड़ी। बिटिया, कौनो बात नहीं ना, अब आपके सामने तीनों लड़की हमरे खातिन तो भाई तीनों नातिन बराबर हैं, जहिका आप कहि दिया वही साथे बियाह होइ जाई। अउ तो हमरे घर में आरती बिटिया सबसे बड़ी आई, बाकी तो एक एक दुइ दुइ साल छोटी हैं सब। अरे 18 साल की उम्र में बियाह होइ जात है दादी, काहे के छोटी है ना? अरे वाह, कतना बढ़िया सोने का हार, ई तो पक्का हमहिन का मिली। हम फैसला कर लीना है, जैका ये सोने का हार हमार खानदानी है, हमारी सास दीन है, वही ई खानदानी गहना संभारे के दिए रहन, वही समझो हमका पसंद है। ई तो पक्का हमहिन का मिली। दिया समधिन, जल्दी दिया फिर। हले, हमका तो भाई आरती बिटिया पसंद आई है, बाकी पसंद अपनी अपनी जगह सब ठीक है लड़की, लेकिन हमका आरती बिटिया के साथे बियाह करे, हमार लड़का आरती बिटिया के पसंद करिस है। हाँ, आरती जी हमका बहुत पसंद आई हैं। हमरी मम्मी के कम से कम अच्छे सेवा करिहैं, अच्छा अच्छा बनाए खवइहैं, अच्छे से रहिहैं हमरे घर मा। तब आरती बिटिया, एक खानदानी हार है, इका संभार के रखत जाओ, और तुमका हम पसंद करें, तोहरे साथे बियाह होई। ठीक है सासू मम्मी, आशीर्वाद दियो कि हम हमेशा संभाल पाई। हाँ बिटिया, तुम जैसे होनहार बिटिया काहे ना संभारी पइहो। अब समधिन काहे टेंशन ले रही हो? तुम्हार देवरानी होरी चली गई, बताओ, बियाह लगाए अपनी बिटिया खातिर, देखवही कराए रही अपनी बिटियन के भी पंचे आए, ई भी तो करे के चाही घर मा। अब का बताई समधिन, यही तना हुआ था मैं दुनो देवरानी, हमका समझे कुछ नहीं समझती, का करी समधिन। अब काहे का ना चाही, बिटिया आई, हम गरीब गुरबा है ना, हमार मनसेधू इतना नहीं कमात धमात है। अपनी बिटिया का हम टोला मोहल्ला से मांग के साड़ी पहिरावा है। और हमार दोनों देवरानिन के पास बम्बई के साड़ी हमार देवरवा भेजा तो खूब भारी है, लेकिन हम कहा दइ दिया तो नहीं दीन, अपनी अपनी बिटियन का पहिराए दीन। यही तरह हुआ तो घर परिवार में समधिन। हे समधिन, काहे परेशान हो तू? अब तो हम तुम्हरी बिटिया के पसंद करेन ना, अब तुम्हरी बिटिया के देखे रानी बनाए के रखब, परेशान ना हो। समधिन, बस वह सोचित कि पसंद तो कर लिहो, लेकिन हम दान दहेज कहाँ से जुटाए पउबे? अरे समधिन, इतना टेंशन काहे लेतू हैं? जतना कुल तोहरी कइती खर्चा है और हमरी कइती खर्चा कुल ही हम लगउबे, टेंशन ना लियो, परेशान ना हुओ। हमरे लगे कउनो कमी थोड़े है, बस हमका तोहार सीधी साधी अच्छी संस्कारी बिटिया चाहिए, बस अपनी बिटिया हमरे घरे भेज दियो और कुछ ना चाहिए हमका। बाकी सासू मम्मी, आप पैसे की टेंशन मत लो, हम सब खरीदारी, शॉपिंग सब कुछ करवा देंगे। चलो फिर बच्ची, अपन डेट वेट फिक्स कर लियो, अपन ब्याह तय कर दीन जाए। बड़े भागे किस्मती का हमार बिटिया रही तो अपने अच्छे घरन में रिश्ता हमरे बिटिया का तय होई गवा। थोड़ा झूठ नहीं बोल सकत रही, हैं? ई नहीं कह सकत रही कि हमका बड़ा, पकौड़ी, फुलौरी, सुहारी, कढ़ी सब कुछ आवत बनावे। वहीं चाट, चाउमीन आ टिक्की, पिज्जा, बर्गर कह दिया, ई खातिर भड़क गए हैं। ए मम्मी, थप्पड़ काहे मारतू हमारे, हैं? हमका जौन जौन आवत रहा सब बताएन तो। जब से ये रिश्ता तय भवा हमरे खुंदकई लागी है, कम से कम सुपलटहा, हैं? तुमका ना मिल जाते इतना बड़ा बड़ा बार घर, हैं? और थोड़ा बढ़ाई चढ़ाई के नहीं बोली सकत रही, हैं? लेकिन मुँह मा दही जामा रहा, दही, बोल नहीं फूटत रहा, खाली दांत चियारे खड़ी रही। ये क्या मलतिया के बाप से आज फोन करके करे दई था, बियाह तो मटका तय कर लिहिनी, लेकिन बियाह में यहाँ 1 रुपया दिए न दियाबा, दिए न दिया। मलतिया के बाप से कह दियाबा, 1 रुपया के हेल्प ना करियो, बताए दीना। देखे तो मटका कहाँ से दान दहेज जुटाउती थी। हम ये के मिनिया के बाप से मना कर दियाबा, कह दियाबा 1 रुपया दिए कौनो जरूरत ही नहीं ना। खुश होइ गई सब जनी, बहुत रिश्ता कैंसिल करवावे में लागी रही कि हमरी बिटियन का होइ जाए, हमरी बिटियन का होइ जाए। भगवान जौन चाहत वही होत है। बियाह तय भवा, अरतिया खातिर लैले रानी विश्व सुंदरी ऐश्वर्या राय, कैटरीना कैफ बनाए बनाए खड़ियाए दीन जाए अपनी अपनी बिटियन कइहाँ। चलो ठीक होइहैं सासू अम्मा, कुछ ना कहा। अब तो हमरी आरतीन का पसंद कर लिहिन, अब अपन मंझिला छोटका होई सहूलियत से बियाह शादी करवाई दिया थोड़ा हमरी बिटिया कइहाँ। अपन जौन है हमरे के आज करिहा तो कल तोहरे के हम करबै। हमका कौनो जरूरत नहीं सहूलियत से बियाह शादी करवावे कइहाँ। मलतिया के बाप से आज फोन करे दे कि 1 रुपया के हेल्प करे कौनो जरूरत नहीं ना आरती का शादी में है। ना तो हमका तोहारी हेल्प चाही, बड़ा तोहरे लगे हइया जौन हमारी हेल्प करिहा। सुन लिहा, हमहू कह दिया अपने मिनिया के बाप से, 1 रुपया दे के जरूरत नहीं, चाहे होई शादी चाहे ना होई। हमरे बिटिया के होई जाता है तो का कुछ होई जाता है, लेकिन बूढ़ा बूढ़ा लागी रही कि मोटकी की बिटिया को हुआ। ना करियो, 1 रुपया कहू के दिए कौनो जरूरत नहीं। वो बेचारे अतने नीक हैं कि दान दहेज लियाबे ना करिहैं। हे बहिनी होरे, पैसा रुपया कहू से नहीं मांगित, ना देवर राजा से एको रुपया मंगबई। वे पंचे दान दहेज का मना कर दिहिन, खाली बस शामिल रहे सब जनी साथे। बियाहे मइहाँ थोड़ा खुशी मन से हमरी बिटिया का विदा कराई दिया जाओ। कौनो जौन है कि ऐसा काम ना करब कि हमरी बिटिया का तकलीफ होए, हमहू पंचन का। आखिर हमरी देवरानी, हमार घर परिवार, हमका बहुत नाज है कि हमार इतना बड़ा घर परिवार है। खुशी मन से हमरी बिटिया का विदा कराई दिहो। चार रिश्तेदार आई हैं, नहीं तमाशा ना बनावत जाए बहिनी होरे, हाथ जोड़ी था। बड़की अम्मा खुदे नहीं चाहती रही कि हमार पंचन का बियाह तय होई, अपनी बिटिया के खाली बस भलाई चाहती हैं। अरे बहिनी होरी, बिटिया, तुम पंचे खुदे सोचा, तुहार आरती दीदी तुमसे पंचन से बड़ी हैं, पहिले उनका बियाह तय होई कि तुहार पंचे के होई जाई? अब फिर गई तरह सब जनी सजी संवरी के खड़ी हुए, जब नहीं तोहका पसंद करिन, आरती का पसंद कर लीन तो का करी फिर? अगर तुहे इनका पसंद कर लेती तो खुशी मन से तोहरे बियाह होई जाते। चल रे मोटकी, ज्यादा कहे सुने कौनो जरूरत नहीं। मोटका को बिटिया के बियाह हम ना अड़ंगा लगाइन ताऊ। हम तो न जाब जयमाले मइहाँ, और ना तो कुछ करब ये कढ़ावा बियाह में। करई अकेले मोटका। हे बिटिया, जाओ, अच्छे से रहो। मान सम्मान सबका करे, अपनी सास का करे, अपनी ससुर का करे, अपने आदमी का करे, देवर जेठ, सबका मान सम्मान करे, अच्छे से रहे, खाना पीना बनाए, कौनो चीज का शिकायत का मौका ना मिले। यही संस्कार तुमका दीना है बच्ची। हाँ अम्मा, तोहार संस्कार तो लइके जाए रहे ना अम्मा अपने साथे। अपने महतारी बाप का, अपने घर परिवार के बेइज्जती थोड़े करावे हमका। हे अम्मा, बापा का जल्दी पठाया, नहीं तोहरे पंचन के बिना कैसे हम रहब? बहुत याद आई सबके, चाची हुनके, दादी का, अम्मा के। अच्छा ठीक है हमार नातिन, जाओ, जाओ, बता ना नहीं रोआवा जात है। कि जौन है कि भेजा जाए तोहरे बप्पा काने। जाओ, जाओ बिटिया, जाओ, अच्छे से विदा होइ जाओ। न त दमदा हमरे जौन है पोती का यहाँ ख्याल रख्यो, बेचारी बहुत अबै नादान है। ठीक है दादी माँ जी। हे चाची, का हमहू से दुश्मनी है? हमसे भेटइहौ ना अपने आरती बिटिया से? आखिर हम का बिगाड़ा है चाची? लड़ाई तुम अम्मा से करे हो, गुस्सा हमसे थोड़े हो। इनसे हम गले मिले जाब, भेंटाबे, चली जाओ नहीं तो। हे बच्ची, जाके बेरी मिल ली, हमरी बिटिया से बोलावत है। अरे मिल लियो बच्ची होरी, काल के तोहरी पंचन के बिटिया विदा होइहैं। का करी बुढ़ंचा, हमरी पंचन के बिटिया विदा होइहैं तो अपनी अपनी बिटिया से भेंटाए खातिर ना पंचे बहुत ही है ना। इनसे गले नहीं तो फले मिलबई, जा अपने ससुरिया। हे चाची, जाबे तो हइये, लेकिन बिटिया विदा होई रही। आय, हमहू तो तोहरी बिटिया जैसी है ना। बिटिया जैसी आई, बिटिया ना है हमारी। हमरे बिटिया से तोहरे मइहाँ जमीन आसमान का अंतर है। कहाँ हमारी बिटिया, कहाँ तुम? अपने से कंपेयर करतू, अपने से बराबरी करतू है। अपनी बिटिया का देखे, जहाँ बियाह करब ना, देखत रह जाई दुनिया। कौनो बात नहीं चाची, हमसे छोटी आई दुई जनी, मिलई तक का नहीं आई, ना तो मालती आई, ना तो मीना आई, कि अपनी दीदी, हमार दीदी विदा होई रही तो ला मिल लई, एक बार भेंटाई लई। कौनो बात नहीं बिटिया, जाओ तुम अपने ससुरे जाओ। इनका तो ई काम आया ससुर, इनका पूरे बियाहे भर में अड़ंगा डारे रही। पूरे बियाहे भरे में छोटका मंझिला होरी तुम पंचे ऐसा नचनी नाच नचवाए हो। एक ना हेल्प करे हो, ना टोला मोहल्ला में यहाँ तना भड़काए कि ना एक औरत एक हेल्प करी नहीं है। लेकिन कम से कम अब तो जाए के बेरी, आखिरी बेरी मिल ली हमरी बिटिया से। आय, अबे तक हम कुछ नहीं कहा, पूरे बियाहे बा नहीं बोला। उनके बिटिया से गले मिली कहू, चल रे। हमरे बिटिया से मिले खातिर टोला मोहल्ला रिश्तेदारन की सब बहुत ही हैं। चाची रे, एक बार नहीं मिल सकी हमार चाची, हमसे कौन दुश्मनी? जा बिटिया जा, जा अपनी चाची उनका स्वभाव तो जनतू है, जा। जा बिटिया, बच्चा का करी हो, फिर जइका जस स्वभाव बदल थोड़े पइहो। हे दादी, हम तो अपनी चाचिन से कबो कुछ कहबो नहीं भयन। तुम पंचे तो लइके चला चाहतू, लेकिन तोहार चाची होरी नहीं वही लाग की। चलो, हमारा ड्राइवर इंतजार कर रहा है। जा बिटिया जा, दमाद अत्ते दे से वना थी। कुछ दिन बाद। आज अपनी आरती बहुरिया से कहि दई, अतने दिन होइ गई हमार पतवाह गए नहीं अपने नैहरे। कहि दई अपनी बेटवा से, जाओ गाड़ी लइके जाओ, घुमाए लाओ जाए। उनके पापा आवे कहत रहे तो हम मना कर दीना रहे कि अबे ना आवा नहीं, कुछ दिन रह लिए दियो, हमहू कहिया अपनी पतोहिया के हाथे कहिया खाए लिए दियो। अब जौन है तने रोज होइ गई, कहि दई जाओ घुमाए लाओ जाए। आरती, आरती बहू। जी सासू, मम्मी बस अउते रहेन हम कटोरी में तेल लइके, सब काम धंधा निपटि गा, हम कहन अपनी सासू मम्मी के गोड़े में तेल लगाई दई। अरे पतोहिया, ई का करत ही? रहा दिया, अब हम तनी बुढ़ाए थोड़े गए ना, तो तोही से सेवा करवाउबे, तेल वेल लगावे के रहा दिया। अरे सासू मम्मी, कैसे बात करतू? बुढ़ाई जा चाहे ना बुढ़ाई जा, बुढ़ाई तोहार दुश्मन। हमार सासू मम्मी तो हम हरदम जवानी रही हैं। हम चाहे जवान रहे चाहे बुढ़ान, हमार जौन धरम आए, हमार महतारी से जौन संस्कार दिहिन है तो उ तो हम पूरे करबै, अपन धरम कर्तव्य थोड़े भूलबै। देख लिहा बेटवा, आरती बहुरिया कतनी संस्कार है। यही से तो मम्मी हम कहन कि वही दूनन से बियाह न करव, वही दूनन से बियाह कर लेतू ना मम्मी, तब अबे तक कई जौन सेवा करवाए रही हो ना, एक्को सेवा न करती। हाँ, एक जनी खाली पिज्जा बर्गर तुमका दिन भर बनाए के खवौती, और एक जनी खाली लड़ाई झोटनियाओ करवौती। सही कहत भैया। घरहियों का मंदिर बनउबै, तीरथ करई बाहर ना जइबै। घरहियों का मंदिर बनउबै, तीरथ करई बाहर ना जइबै। सास जी का गौरा, ससुर जी का शंकर। सास जी का गौरा, ससुर जी का शंकर। पति जी का विष्णु बनउबै, तीरथ करई बाहर ना जइबै। पति जी का विष्णु बनउबै, तीरथ करई बाहर ना जइबै। घरहियों का मंदिर बनउबै, तीरथ करई बाहर ना जइबै। घरहियों का मंदिर बनउबै, तीरथ करई बाहर ना जइबै। बस, बस, आरती बहू छोड़ दिया पाँव, बस इतना तेल बहुत लगाई लिहो। बेटवा। हाँ मम्मी, बोलो। जाओ, अतने दिन होई गई हमरे आरती बहुरिया कहिया, जा घुमाए लाओ जाए। अब अच्छे से मिठाई सिठाई ले लिहो। हैं, इनकी दू दी ठई चाची हैं, उनकी बिटिया हैं, परिवार लंबा है। कम से कम 5-6 किलो मिठाई ले लिहो अतने लंबे परिवार का। ठीक है, जाओ, अपनी सालिन कहिया दू ठई हैं तोहरे, तो उनका जौन है सूट वूट ले लिहो, जौन है कि अपनी सास का साड़ी ले लिहो, अपनी अजिया सास का साड़ी ले लिहो, जाओ, लेके चले जा, अपने दुल्हन का लेके चले जा, घुमाए ला जाए। अरे सासू मम्मी, इतना सब कुछ दिए कौनो जरूरत नहीं ना। बस ही हम घूम आउबे, इतने बहुत आए। आरती बहू, ऐसे कैसे जरूरत नहीं ना? पहली बार जाए रहे, जौन है हमार बेटा तोहरे, जौन है कि शादी के बाद ही तोहरे घरे और सबका टोला मोहल्ला देखी, आई हैं बड़े बड़वार घर से आई, बड़े बड़वार घर से आई, नाव है भाई, लइके जइहें, 5-6 हजार खर्चा कर दिया है, का होई, हैं? और पहली बार जाए रहे सालिन कहिया दिए के चाहिए भाई, जाओ लइके चले जाए, संकोच नहीं करा जात है। ठीक है मम्मी जी। पैसा वैसा दे दई? अरे नहीं मम्मी, पैसा है। चलो जाओ आरती, तुम तैयार हो और फिर चलते हैं तुम्हारे घर। ठीक है जी, हम झटपट तैयार होके आए थे। आज गई मोटका अकेले घास काटे काटे, हम ना जाबे आबे। यही से तो छोटकी हमहू नहीं गए न मरे अकेले। खाली बुढ़नचवा के चुन्ना लागा करा था बस। ई दादी ना कुछ ज्यादा ही बड़की अम्मा का साइड ले आवा करती। चाची नमस्ते। अरे जीजा आए, जीजा नमस्ते। जीजा नमस्ते। चुपा रह दुई जनी, जीजा जीजा ना लगा रहे, नहीं पे बताओ अच्छे से। अरे चाची, जीजा आई तो जीजा ना कही है। हाँ साली साहिबा नमस्ते। तुम्हारी पंचन के खातिर अच्छे अच्छे सूट लेके आए हैं। सूट धरे रहा अपने लगे, तोहार सूट ना चाहिए, तोहार यह सूट हमार बिटिया पहिर के घूरे में बहाई देती। हे चाची, ई का बोलतू? तोहार दामाद आही आए, तोहरे दुआरे पहली बार आए, ई कही भी थी बोलतू चाची, अपमान करतू है। कहाँ का बहिनी अपमान करा है? जब बात है सही तो कहा गवा, हमारी बिटिया के बस सूट नहीं पहिरी, तोहरे यहाँ सूट हमारे पंचन के घूरे में यहाँ बहाई दीन जात, कथारी लगाई दीन जात ही। धरिए रहा अपनी कपड़ा लत्ता। जब बियाह करे के नंबर रहा तब तो आरती से करियो, अब आए हमारी बिटियन का सूट लइके। ए जा चाची, पानी वानी पूछे के बजाई, अब तू मंचे उल्टा ही बीत बतलातू है। अच्छा, हमारी अम्मा दादी कहाँ? जा तोहार जहाँ अम्मा दादी हुए, जा वहीं बैठव जाए। यहाँ हइये नहीं तो का बैठी है, तोहारी अम्मा गए घास कहीं है। अरे आरती, यह मान सम्मान पहली बार मिला है। का करी जी, माफ करे, हमारी चाची उनके बोली के ऊपर ना जाओ, इनके पंचन की आदत यही तरह है। अरे हमारी आरती बिटिया आई गए। का भा बिटिया, ई पंचे कुछ कहिन का? नाही दादी, कुछ नहीं कहिनी, बस ये अम्मा का जल्दी से बुलाई दी, अम्मा से मिल लई, तो हम चली जाब, ना रुकब। इतनी देर से दामाद दुआरे खड़ा है, हैं? इतना सहूर नहीं कि लई जाई अकेले कि अपन चाह नाश्ता बनाई, पानी पत्ता का पूछी। जइके दामाद आई, तइके दामाद आई, हमारी पंचन के दामाद ना आई। जइके दामाद आई, वो तो हइये नहीं, मैं तो नाश्ता पानी को पूछे। अच्छा, कल तुम्हारी बिटियन के शादी हुई है ना, तो जब वहाँ रही बड़की पतोहिया घर में, तो वहाँ ना पूछी नाश्ता पानी, लेकिन भगवान वही के संस्कार ऐसे नहीं दिए हैं। तुम्हारा पंचन के महतारी बाप नैहरे वाली यही तन के संस्कार दिए हुई है ना, तब तो बीत करत जातू है। बिटिया दमादन से कौन दुश्मनी? चल रे छोटकी। अरे हमारी आरती बिटिया आई गई, आओ। अरे हमारी अम्मा, अरे हमारी बिटिया। सासू मम्मी, पैर छुई। खुश रहा दामाद बाबू, बने रहा, नीके रहा। आ भीतरे बैठे चले, आ चाह पकौड़ी बनाई खा चले। देख लिया बहिनी होरी, भैया बाबू लोग, अरे घर में परिवार में दुश्मनी होइ जाए, देवरानी जेठानिन में, यहाँ तो बिटिया दामाद काली है, बीत ना करे के चाहिए। कम से कम एक दूसरे के बिटिया दामाद अपने बिटिया दामाद के नहीं माने जाने के चाहिए, नाश्ता पानी पूछे के चाहिए। हम तिनी का, हमका खेते से आम का दियार नहीं होएंगे, नाश्ता पानी का हमारे दमादन बिटियन का नहीं पूछिन, ये भी इतना करे के चाहिए। बाकी आप लोगन का वीडियो कैसी लगी बहिनी होरी, कमेंट करके बतायो। अक्सर इतना घर परिवार में होत है, अपन अपन राय जरूर दिहो। वीडियो को लाइक कर दिन करो आप लोग, और शेयर कर दिन करो। और दिव्या आरबीएल हमारे चैनल का नाम है, आप लोगन से हाथ जोड़ के रिक्वेस्ट है कि जरूर सब्सक्राइब कर लियो। और प्यारे प्यारे इतना वीडियो देखे के लिए बेल आइकन का जौन घंटी का निशान जरूर दबाए दिन कर, जौन जब वीडियो डाली तो सबसे पहले नोटिफिकेशन आप लोगन के पास पहुंच सके। तो यही के साथ बहिनी होरी दिया जाए इजाजत, तब तक के लिए राम राम, प्रणाम, नमस्ते, टाटा, बाय बाय।